पूछा ही। चला आगे पूछ ले। चला यार, पूछा यार, इधर दोपहरिया होइ गई। चला यार, क्या कमाए यार। यार, ए, रुका, ए, रुका। कहाँ? ए, वो पूछ ले। नहीं, आगे चल। अरे, कहाँ तो, अरे यार, नहीं पूछी का यार? यार, हाँ भाई। कौन गाँव है भैया ये? खड़ा रहा, आवत है। कौन ओरी खड़ा करी यार गाड़ी ये? अरे यार, तू सब खरीद का है का? हाँ भाई यार। यार, गउँवा के नमवा यहाँ खड़ा रहा होता है। हैं? अरे यार, तू डायरेक्ट नाम पूछा यार, इतना दिन हो गया कहाँ आए? 4 साल हो गया यार आए यार। तो पूछा डायरेक्ट नाम। संतु स्वरूप। संतु स्वरूप? हाँ। हाँ। उनके बड़का भैया के नाम है जियालाल। ये ऐसन कैसन देखा था? ऐसन कैसन का चोर ओर दिखाते का भाई? रिश्तेदार है का? हाँ, इनका फुफुआ हाँ, लागत होगा। ए यार, मैं चोर जनाता है यार। हमें तो तू खुदे चोर जनाता है यार। फालतू जिन बोला, गाँव हमरे आई है। हाँ, तबे दादागिरी दिखाता है। अरे बताओ रस्तो भाई। कहाँ जाबे? संतु स्वरूप? हाँ, उनके भैया के नाम जियालाल है। अच्छा, हमारा अच्छा। फूफा है। हाँ। अच्छा, अरे यार, फूफा के नाम लेबा यार। अरे, फूफा नाम न ले ही, 4 साल बाद आवत हैं, कैसे पहुँची ही घरा यार? अरे तो यार, के कहे ना, 4 साल बाद आवे यार, पहले ना आई होते। अच्छा, नमो बतावा, घाम बहुत तेज लागत है, एकदम कपार टनकात है। अच्छा, मतलब यहरे से आवत है? हाँ, यहरे से आवत है। एक काम करे, इसे सीधे चला जाए। सीधे? सीधे चला जाए। हाँ, तब? सीधे जावे तो फिर नहरा मिल जाए। अच्छा, अच्छा, नहरा मिले तब? नहरा मिल जाए। हाँ। नहरा मिल जाए, ठीक हाँ, है? हाँ, हाँ, हिल गए। फिर मछली मार ली है। का यार, मछली मारे जाबे, हम रास्ता जा। यार, माल पार होबा यार, मछली से मार ली है यार। अच्छा, ठीक बात है, हाँ। ठीक है, आगे चला जाए। हाँ, तब? आगे चला जाए, दाहिने मुड़ गया है। हाँ, दाहिने मुड़ गए। दाहिने मुड़बा तो एक बाग बाटे। अच्छा, बाग में। हाँ। हाँ, तब? बागी ना जाए के है तो। हाँ। बागी फिर बाएं मारे के है। हाँ, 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 तब? बाएं मरबा त पक्की रोड लागे है। हाँ। पक्की रोड पकड़ के फिर वैसे वहीं बाएं फिर मार लिए, फिर सीधे चला आया। तब तो यहीं आई फिर पहुँचब यार। अरे तो यार, जब हमरे लगा हुआ तभी तो रास्ता बताओ यार। अरे यार, तू एकदम पगलवाई दे है, मतलब अबे हम फिर तोहरे लगे आई, हम जाई कितना दूर फिर घूम के, तब तू रास्ता बताउबे। अउबे तब बताओ यार, जब अउबे नहीं करो, कहाँ बताओ? अरे यार, कौन पगले के लगे तू रुकाई दिया यार? एक काम करो भाई, तू जानता है, 10 किलोमीटर ज्यादा है यार। 10 किलोमीटर? हाँ, अब यहाँ 10 किलोमीटर वापस जा। हाँ, तब? ठीक है? हाँ। वहाँ दाहिने घूम जाए। अच्छा, अच्छा, दाहिने घूम गए। दाहिने घूमबा, फिर ओकरे बाद बाएं घूम जाए। हाँ, बाएं घूम गए। बाएं घूमबा तो एक पुलिये लाग गया है। अच्छा, पुलिये। हाँ। पुलिये लाग है, पुलिये से पानी जात होए। हाँ, अब सही बताओ। पुलिये से पानी जात होए। हाँ, हाँ, तब? ठीक है? हाँ। तब का यार, पानी देखे है, हमरे खेतवा में जात है कि नहीं जात है? हैं? अरे यार, फिर ही घुमावा फिरावत हमें सब। सही पता बतावा यार। अरे यार, बतावा तो यार, इतना गरमात है यार। अरे, तोहार खेत देखब हम, रास्ता पूछत है। यार, रस्ता पकड़ गया, बस देख लेवे का हो जाए। हाँ, चला आगे बतावा तो। फिर आगे जैसे जाबा, पुलिये रखबा, आगवा एक तो है कुआं मिल जाए। अच्छा, कुआं मिल गई तब? कुआं मिल जाए, जात जात हम कूद जाए। अरे यार, कुआं में का करे कूद जा भाई? अरे यार, नहा लिया यार, नहा था सब। अरे यार, तू यार कैसे अरे भाई, तू एकदम पगलवाई दे भाई। हाँ। बस तोहार के यार। रुको यार, जब कुआं में कूदबा यार, तब हल्ला की है। हाँ। जब हल्ला करबा तब गाँव वाले आई यार। अरे यार, तोहसे रास्ता पूछे तो मैं कुआं कूदावत है भाई। यार, जब हल्ला करबा तो गाँव वाले आई, तब तोहे नहीं करी, तो रास्ता बताइए यार। अगर हल्ला ना करत गए तब? ना करबा भाई, तू तोहार समस्या है। अरे भाई, तू आपन रास्ता अपने पास रखा भाई, हम सब दूसरे से पूछ बतावा ले। तई कहाँ बिगड़ा था? नहीं भाई। सुनो ना, बतावा तो, सुनो, सुनो। हाँ। अब जैसे वहाँ से आगे बढ़बे, हाँ, तब? ठीक है? हाँ। आगे बढ़त के पूछ लिए भाई, ओकरे आगे ना पता। ना पता भाई, चला यार। पगले कहाँ साथ पड़ा यार, एकदम। बताओ, बताओ, तई गरमाता वहाँ यार। एक एक मनई है यार। यही हो घरा का यार? हाँ, रुको, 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 रुको। अब आ गया, अब आ गया, अब आ गया। अरे यार। आओ, आओ, बंद कर। ए भैया, ए साहेब, ए, अरे। अरे भैया। अरे दिलीप भाई। सोवत है का? अरे एकदम ठीक है, जय राम, जय राम, जय राम, जय राम। सब ठीक बात है? और सब ठीक बात है। ठीक है। खाए वही ले बारी में। कहाँ यार? अरे तो यार, तू से कहाँ पीछे पीछे चला आया? हमें लगा कि यहीं बैठे हुए भाई। भाई, कोर ओर देखा था, खत्म भई कि ना, सोई जो रहे ना। अब बैठे, अरे, बैठे, बैठे, बैठे। हम तो कहीं यहीं बैठे हुए भाई। अरे, आँख लग गवा यार, बैठे। तबियत पानी ठीक बा? ठीक बा यार, हम तो सोचे गोदवरिया में बैठे हुआ भाई। नहीं यार, असल बात एक दाईं कोरावत भैंस के ना। हाँ। अब एक दाईं उठा डाल के आराम करे बैठा है। अरे, भूख लाग यार। वो कहाँ वो? वो आलू खोदे गए यार। आलू खोदा? अच्छा, आलू ही पर रही? अरे भाई, इतना बड़ा बड़ा तेलिया मसान खोपड़ी। तेलिया मसान ना बोलते ना, बादशाहपुर खोपड़ी बोलते। बादशाहपुर खोपड़ी बोला भाई, जौन हो बोलत, बोलत, रुक जा माइक है, कुछ अलग ही है। अरे, त भूख लाग बाटे, ओकरे बारे में कुछ सोचबा यार। पागल है तू, मतलब, तू किया है, भूखा ना जाबा यार। देखत तही भूखा भूखा ना जाबा, बताओ। कोनो न कोनो व्यवस्था करत होई, आवत है। नीचे धर दी, ऊपर धर दी। भाई, भाई, यहीं धर दे। धर दे। ले बढ़िया से। बैठा। आइए, आइए। समझे? पानी में वो धो देखा, नाश्ता मिलेगा ना। चलो, यार। धो, धो, जल्दी धो। अरे यार, बहुत गर्दन घुमाया यार, एकदम। कुआं की पानी यार बहुत मस्त हो रहा है। अरे यार। का यार? बहुत मीठा पानी है यार। हाँ, तो 180 फीट का रे, का समझा? अरे यार, बहुत मीठा माने पे यार, तू कहे यार, हमरे कुआं की पानी बहुत मीठा। बहुत मीठ पानी यार, सही। जैसे शक्कर यार। 180 फीट नलका भैया। तो बहुत मैल बैठ गई रही। धोइल, धोइल खूब बढ़िया, बहुत मीठ पानी ने। तब यार। मजा आ गया। तब यार, हाँ। मिठाई जानता है? हाँ? पूरा गर्दा माटी सब साफ। हाँ, ई तो बा यार, देखे हैं। जान ले। बहुत मीठ पानी भी यार, माना करे। एक आध डब्बा भरवाई ले, का ले चली कहूँ? हाँ? पागल ओगल हा का यार भैया? अरे, का यार? पानी अब यार, उ शरबत रहा यार। हैं? दस तोहार मन भर। इसे पन्नी ले आ जाएंगे भैया। दस तोहार मन। अब हाँ, कोई चूटी काटे तब पता चले, बैठा। अरे यार। अब हम पाए हुए ना यार, कहाँ यार? शरबत ये देखा था, मना ये आँखी देखे नहीं पावत है। तू तो मोट हुआ था, तू। ये भाई पानी। बताउबत ना ये शरबत हउ। अरे भाई, तोहे ना जनाता है, मधुवत है, मार धोए पड़ा, मीठ मीठ लागत है, इतना मीठ पानी होत है। अरे हम कहीं जगह बलुहरा के पानी इतना मीठा ही हो सर। बलुहरा के पानी खारा होत, मीठ होत? नाही, मीठे होत है। तो भाई खाना वाना बनवाई? अरे नाही यार। हाँ? नहीं, एकदम फुल। खाई यार, हम तो भाई खाए गए थे। अच्छा। तब? तब चाय वाय मंगवाई? नाही, चाय वो तो रहा दे, तब ठीक है यार। पीबा चाय? हाँ, हाँ, मंगाए। दूधे पीबा कि पानी वाला? नहीं, दूध एक, दूध एक मंगाए। दूध 6 महीना रुके पड़े भाई। तू काहे भाई? अरे अब भैंसिया कोरावत बा। हैं? अरे यार, तब का कहता दूधे वाली चाय पियाओ? अरे तो हम कहाँ हरकत आई पगलू? 6 महीने बाद तोहरे यहाँ चाय पियाओ। अरे जब भैंसिया बिया दूध दे तब हम तो चाय पियाओ। चला तब काली बनाओ, काली देर मत करो। तब 3 महीने रुके पड़े। काहे भाई? अब बरसात खत्म हो गई, बरसात आए और औनी चुके तब तो बिया दे भाई। अरे भाई। तब तो मार बखानत रहा हमरे फुआ खिया, पहुँचता ही आई जाए, नाश्ता पे नाश्ता, नाश्ता पे नाश्ता, ये कुछ मिलता ही नहीं है। भाई ये यार इज्जत देखा, बहुत इज्जतदार मनई के उम्र की आई जाए, जब भगवान आई जाए, बहुत सेवा करी जाए। तो ऐसे भैया खाना खाबा, का खाबा तू? सुरती खाबा? ना सुरती। हाँ? हाँ, सुरती ये दे। सुरती बनाओ। हैं? सुरती ये देबा तब बनाओ, सुरती अरे उरती यार, ना खाई। तो अरे तू देबे को दे? यार हम सुरती उरती ना खाई, जाना नशा पत्ती नशेड़ी ना आई। दे दे। ओह नो। का कहा है? नशेड़ी ना आई है हम तो हमका सब नशेड़ी समझता है का? अरे बनाए दे देते, मेरे दरवाजे आई है, इज्जत करत आई। दे भैया, दे, दे, एकदम वही है। आदत सुधरे ना तो हाथ। ई पटेल प्रोजेक्ट, ई कहाँ का है भैया? प्रोजेक्ट है, प्रोडक्ट। प्रोडक्ट, हिंदी के कम आवत, इंग्लिश की असल बात ज्यादा। हमार फोन आवत है यार, अलो ये कहे रहे ले आवे के तोर। हाँ, देखो, पूछो, पूछो। हेलो, हाँ, एक बोरा आलू लेके आवत है। हाँ, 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 बस आवता ही है, झुरवाई दे एकदम। ठीक बा, रखा। आलू ले आई है तू सुबह? ये आलू ले आई है। हाँ, माने अरे भैया, एक महीना पहले न बोले चाहे आलू, ये पूरा लीलगा खाई ले जाए। कब से लीलगा है, आलू खाए जावे? अरे लतवा से मार मार रतियन मुँह चबाए पूरा खत्म कर दिया। हाँ। का कही यार, बेइज्जती करा दे। हैं? बेइज्जती करा देन, वह कहे लिट्टी चोखा लागे प्रोग्राम होए। हाँ। और तोरे यहाँ आलू आने यार, कौन मुँह दिखाई यार? पगलू तो है, आलू ना नहीं आवत है। आलू एक बोरिया ना, तोहसे दुई बोरिया देवाई देबे। वो कैसे भाई? वो? हाँ? कैसे भाई? पैसा ले आ ना, कल्लू बनिया खी देवाई देबे। हैं? अरे भाई। ला सुरती पकड़ा। का तोहार चेहरा देख के जाबे, मछली चार दिन मंडी से खरीद लेबे। मंडी से खरीद ले भाई, तू रहा हाँ जो। हाँ, एक महीने पहले बतावे चाहे ना। ना, ना, हम बचे ले लिए। बाटा खरगोश है, मुँह लेके। तू यार, कहाँ लेके आया? कहो यार भैया। सुरतिये बनाए, तीन जने खिस्सा ते आज ले लिए, थोड़ी देर देखत है। दे, पगलू सुरती चाहते हैं, बताओ पहले। अरे, अरे नहीं भाई, हम इतना खाए संतोष कर ले, ना, ना। मोहना में तो सुरती था, हाँ। तब कौन से कौन लेके हो तो? चल बा। हाँ, चलब भैया। खनवा का खनवा, खनवा। तब खाना वाना बनवाई? अरे ना। ना। खाना खाए। चला तब निकला, बहुत लेट होत हो, घामो मजे को होई बा। हम जाब जौनपुर। कैसन तिरछा बोलत है यार? तिरछा कहाँ बोलत है? कैसे कैसे रिश्तेदार हैं तोहार? तो भगावत है। चला फिर। कहाँ भगावत है भैया? जौन गलती कसूर होई माफ किए भैया, खाना वाना खाए। ना। ना, ना, एकदम तो। ना, ना, ना। चला, चला, आवे तब। ना। कोनो दिक्कत उक्कत ना, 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 भैया? ना। नहीं भैया, नहीं। ना, ना दिक्कत भैया। हाँ, ठीक है, ठीक। अब ऐसी ज्यादा इज्जत आज मिला है, लेकिन और कभी नहीं मिला। हाँ? ठीक है, चलो। मैं जाइए, जौनपुर जाइए। नहीं, नहीं, जा। ठीक, ठीक। जा, जा, कम लाओ, जा। आज लौटा नहीं। अब जहाँ लिया।